यार, 3-4 दिन से साला सिंघलवे नाहीं पकड़त है यार, पता नहीं का भा है एमा। साला हवो बतास नाहीं लागे, तरवे निकरा है, का चले सार। के जाए बतावे। बाबा जयराम। जयराम भैया, और काला मास का हाल है हो? ठीक है। यार, कहाँ देखा ई नेटवर्क हो, एमे सिंघल नाहीं पकड़त यार, समाचार उमाचार देखी तो यार, कुछ समझ में ना आवत है यार। तो बाबा, ई कहाँ एका पेलिया जा? का बा भैया, तरवा कहाँ लागे? अरे बाबा, एमे माइक लागत होने। हाँ यार, ये इतना बड़ा के किधर रहा था ना? हाँ। ये यार, दिमाग के खोल लगे यार। ये मेरे यार समझ में नहीं आता, हम सोचे यार, ये चले तो कहाँ चले यार? तो हमका ये लागत ये तरवा यार निकल गया है। ये हम अपने मंडा रहे यार, एमन माइक लागत में। माइक लागत, माइकवा में रात पिन ओहमे लागत है, तो सिग्नल पकड़त है, तो पिक्चर चलत है। ए, तब तो आज हम 3-4 दिन से परेशान है यही। चला अच्छा, छोड़ा हटावा, जाए दे। ये बताओ कैसे आया है सब लोग? ई लड़कियों के रख के देखे के रहा ना, देखा तो का हमारा मूड़ पिरात है। कहो, मूड़ पिरात है, पूरा पिरात या आधा पिरात है? आधा पिरात। इन मतलब कपारी है। एमन तो यार सामानो लागे यार, जो तब भी बताए रहे तो। ए, तो बता दे, लाई दे सामानो, कौन सामानो, बहुत बड़ी बात है। पाँच सामान लागी, बताए दी कि तोका याद रही। बता दे, ज्यादा बढ़िया रहे। चला ठीक है, एक जाके ले ले है तू, लिखी के दूध ले ले। अच्छा। लिखी के दूध ले कर 2-3 लीटर ले ले, हैं? ठीक है, 5 लीटर ले ले। नहीं, इतना नहीं, 2-3 लीटर में नहवाई देब इनका हम एकदम से। चला ठीक। हाँ, और ले ले, और पुटकी खून ले ले, हाँ। पुटकी खून। ठीक है। और चौगड़िया के दांत ले ले, हाँ। चौगड़िया के दांत। कम से कम ले, हाँ, 15-16 दांत लाया। अच्छा। चौगड़िया का, हैं? ठीक है। हाँ। और वो ले ले, हाँ। यार, एक ठे ले ले तू यार, मरा मनई का आवाज। मरा मनई। मरा मनई का आवाज कहाँ से मिले? यार, मरा मनई का आवाज के ऐसे मिले, तू जौन शमशान घाटवा चला जाया ना। मतलब 11-12 बजे जाए, मोबाइल चालू करके रिकॉर्डिंग करके धइ दे। अच्छा। मोबाइल के रिकॉर्डिंग में चलत रहे। 12 बजे के बाद भूतवा सारन चिल्लात हैं, जैसे मरा उरा रहत हैं, उनके आत्मा जौन है बहुत चिल्लात है। अच्छा। वो रिकॉर्ड के ध्यान में हमका लाग जाए। ठीक है, ठीक। मरा मनई के आवाज लगबे के है। हैं? और ले आइल हऊ, चिरई के प्यावस लाइल है, प्याउस। जैसे चिरई जब बच्चा उच्चा करत ही, हाँ, हाँ। वही पहिल दिन के अच्छा। प्याउस लाइल है। ठीक है। ये पांच सामान ले आके दे, तुमके झाड़ दे भाई। ठीक है, ठीक है। चलो ठीक है, तब तक ये काम सेट कर लिए। ठीक। अरे बाबा, हमें काहे परेशान होता, ई सेट उट होए ना। हाँ। इन्हें माइक ले आवत, लगावत, तब सेट होए। सही कहा था, माइक वाला आवे पड़े। थोड़ा सा हो जाए, जब क्या तैयार, बस बाबू बहुत समय भा है। हाँ। चलते बाबा, हैं? हाँ, चला। चला, लेकिन लेके आवा, लेके आवा, इनके हम देख लिए, भाई। ठीक। जा। आ गए हो? हाँ, आ गए। बैठे, लाए हाथ मनो सब? हाँ, लाए तही सब। हाँ। देख ले, चेक कर। सब है कि नहीं भाई, नहीं पता लागे, लाहबो न करे फिर भाई। तो यार, जौने झोला में लाया, ऐसे लागत है ग्रह बेला देवी पूरी चढ़ावे। प्रसाद उरसाद के। चला, ठीक है। सब उनका छू छू देखे क्या बस, इन्हें तो देखे क्या है? ये इतना धरत है पूरा हो? ये इतना। ये कोई ने? या महाकाली। या माँ काली, महापहलवान बाबा, या तेरी माँ काली। या पार्वती। या तेरी मैया की। यार, एके मूड ना चढ़त। हाँ। एकरे कुछ और है। अच्छा। एका सुखू ओझा के दिखा दे। ठीक है। एकरे ऊपर ही चक्कर है, मैटर कुछ गड़बड़ आ जानता है। हाँ। हाँ। एके मूड़े ना चढ़त, वही से है, एके मूड़ कुछ ज्यादा अच्छा, बिगाड़ कपारी ना भाई? नहीं, कपारी वही ज्वाइन है, मतलब शामिल है, लेकिन वो तो ऐसे ना है, वही लग चल भाई। वही लग चलता है। हाँ, वही लग चलत है। इनका हम ना देख पाबो। अच्छा। ऐसे जाता भैया, हम यही बरे यार, यही बरे सामान मंगाई थे, सब पता लाग गया था। अच्छा। वो झाई हम करीत ना है, केवल झारी थे। चलो ठीक है, हमको दिखा लिया, इनका हटावा। चला आवा। चला ठीक है। फिर बाबा, हमरो मुड़वा पता ना काहे पिरात रहत है। रोज कभो कभो। अरे, संझा सुबह चढ़ गया था। तो रात की मार के आवत होबे, पाए के दारू पियत होबे, सुबेरे चढ़ रहबे करे का? नहीं बाबा। अच्छा, बैठ ले, तोहरो अंदाज जी समनवत लाइन है, यही अंदाज हमका लागत है कपड़िए यार। बगल बा तू, बगल बा, देख ली ना। साइड हो। देखा बाबा। जय दियो ठाकुर महाराज, बाबा। या पहलवान जी बाबा, ये घोषणनाथ बाबा, या तेरी बहिनी, या पहलवान बाबा, या चंडिका माई, काली माई, बेल्हा माई। ता तेरी। जा, अगर कपारी हो तो ठीक होइए, तोरे भूत प्रेत ना आए। अच्छा। अगर दारू से, अगर दारू और से अगर पिरात होए, फिर ना ठीक होए, रोज पिराए। अच्छा। अगर मतलब अतकपारी होए, ठीक होई। ठीक है बाबा। जा। चलते बाबा। हाँ, जा, वही गोड़ धइला। ठीक है। दोनों जने गोड़ धइला, जा। अगर मान ला इनका दिखा ले बहुत कतो। हाँ, इनका दिखा ला, जैसे तुम देखिए, अगर ये है ना, कुछ खर्चा बर्चा दे दे यार, ऐसे बैठा रही, जानता है यार, थोड़े सब डरे। पूछा उछा पहले भी ना हो जानता है। कुछ पैसा वैसा दे दे, ओकरा भी ना, जैसे ठीक हो जाए। ठीक है। कल वो ले चला आया है। ठीक है बाबा। इनका दिखा ले है, नहीं तो जेका कहे। ठीक है बाबा। हाँ, चला। जा, जा। जा, जा, हम चली भाई। बुलाए रहे ना, तबे तक हम चला गए, काले होते।